ए छोटकी, एक बात बताओ, तुसे पूछी थी, सही सही बताए। सबेरे सबेरे के बात यह है, और वहू मा दुनो जनी दौड़ लगावत ही। हाँ, पूछा जिज्जी, का कहत है? ये बोल रही थी मैं कि जैसे मैं शहर में पली बढ़ी, पैदा हुई और मैं यहाँ कोई भी काम करती हूँ, तो यहाँ का कोई भी इंसान मेरे हर काम को कमी निकाल देता है। और एक बात वो नहीं समझ में आती, जो मोटी वाली भैंस वाली नंद है अपनी, वो भी मेरे काम में कमी निकाल देती है। कहती है कभी गिलास में मजनी लगी है जिसमें पानी लेके जाती हूँ, कभी कहती है रोटी जली हुई है तुम्हारी लाई हुई। मेरे तो समझ में ही नहीं आता है कि मैं किस तरह से काम करूं। वहीं देखती हूँ तेरा काम सबको पसंद आता है, ऐसा क्या है? देखो जिज्जी, हमरे आपके काम में ना फर्क होत है। हम काम का सोच समझ के साफ सफाई के साथे करी थी, और आप अब काम का ऐसे कइ दी थी, यह लिए ठीक ना आया है। और उनके सबके कमी ना हुए, कमी हमरो आपके है। जब काम ढंग से केहू ना करे तो कमी निकाला जाए, और हम है तो हम ढंग से काम करी थी। मैं तो सोच सोच के परेशान हूँ कि ये गांव वाले कमी निकालने में कितने माहिर हैं। हमारे यहाँ तो नौकर चाकर लगे थे, हम तो उनके भी काम में कमी नहीं निकालते हैं। ये गांव वाले भी कमाल के हैं, जो अपने घर के बहू के काम में कमी निकाल देते हैं। अरे जिज्जी, सावधानी से करा करो ना काम को, तो कोई कमी नहीं निकालेगा। वैसे हम भी अब आपकी रास्ते पर चल रहे हैं, जो है, जो सवेरे सवेरे वॉकिंग वगैरह करना सीख रहे हैं। चलो देखो, कितना कॉपी मैं तुम्हारा कर पाती हूँ, कितना तुम मेरा कर पाती हो। अब कल देखते हैं, आप लोग भी देखिएगा वीडियो पूरा। का भैया सासू अम्मा, काहे परेशान लागत या? परेशान ना लागत है, यह सोच के परेशान ही कि आज हमका गाँव में फिर जाए के लगुआ लगुआ करे, और तू अकेले खाब बनौबू कि गाय भैंस देखबू। अब बड़का हइये ना, अपने नैहरे गए हैं। हमरे समझ में ना आवत कि जाई कि ना जाई। ना जाई त वह सब रिसियात ही, और चली जाई त तोहरे मूड़े माथे कुल अकेले जाए। ए सासू अम्मा, मझिलो से कुछ करावा करा, या बड़का और छोटके सब कुछ करिहें? आखिर मझिला भी कौनो काम के लिए यहाँ कि नाय? कौने दिन की ताय वह यहाँ? उहे तो सोच के परेशान ही कि अब कहूँ डायरेक्ट मना न कइ दिए। अपना का बहुत सहरात उता बनत है, कौनो चीज के तमीज नाई है, बस बोले आवत है कचर कचर। बलाए के कहा, करिहें कैसे ना। हाँ, बिना कहे काम अब न चले, बलाए लेत ही। भरि पइहें बूढ़ा जवन टहले, सौंपिहें उनका। अबे आप सब देखे चलें आगे आगे का हुआ था। मझिला, ए मझिला, ए मझिला, हियाँ आवा तनी। क्या बात है सासू मोम जी, मेरे को क्यों बुलाया? कभी कभी तेरे से भी काम पड़ता है, इसलिए तेरे को बुलाया। ये मत पूछा करो कि मेरे को क्यों बुलाया है, नहीं तो घर की मेंबर नहीं है तू, खाना पीना नहीं खाती है, तो काम भी करना होता है घर में। दिन भर उसी कमरे में घुसड़ी रहती है। आज मैं जा रही हूँ गांव में, बलौआ करना है और बलौआ में मुझे टाइम लगेगा, इसलिए छोटी घर का काम कर रही है खाने पीने का, तुम भैंसों को देख लेना जाकर। अगर इतना नहीं समझ में आया हो तो चलो दिखा दूं कि क्या करना है। अरे सासू मोम जी, आप तो हमेशा गलत ही समझती हैं। आपने कब काम बताया और मैंने नहीं किया? आप काम बताकर जाओ, काम करके दिखाऊंगी, ऐसा क्या है? हाँ, तो सबसे पहला काम है कि भैंसों के सरिया की सफाई कर देना, झाड़ू लगा देना, वहीं बाहर तार वाली झाड़ू रखी है। और दूसरा काम है भैंसों को पानी पिला देना। अभी कोयर पानी नहीं देना है, चारा मतलब नहीं देना है, वो मैं दे के जा रही हूँ। अभी तुम्हें सिर्फ पानी पिलाना है। पानी पिला के भैंसों को देखना, थोड़ा मक्खी वक्खी लगे तो झाड़ पोंछ कर देना, नहीं तो वैसी रहने देना। और शाम को जब होगी तब चारा डाल देना। बस इतने से काम के लिए आप इतनी बातें बना रही हैं, ऐसा लगता है जैसे मैं कोई काम करूंगी ही नहीं। आपको पता नहीं किसने ऐसा मेरे बारे में बोल दिया, मैं तो समझ भी नहीं पाती हूँ कि किसने बोला है। लेकिन कोई बात नहीं, आप आएंगी तो देखना, सारे काम एक नंबर के करके दिखाऊंगी आपको, आप परेशान ना हो। हाँ, तो मैं वही चाहती हूँ कि एक नंबर का काम हो, ठीक है ना? एक ना 100 नंबर का हो जाए। अब देखिए आप सब अघवाए हैं कह कह के। अरे छोटी। हाँ जीजी, बतावा। ये सासू मोम जी को विश्वास क्यों नहीं रहता है, मने हम पे ट्रस्ट क्यों नहीं रहता है कि हम कोई काम कर लेंगे? क्यों मुझे कोई काम बताती हैं तो इतना नेफा काढ़ के बताती हैं, सीधे सीधे क्यों नहीं अढ़ौती हैं? मैं करके नहीं दिखाऊंगी क्या इनको? पता है जिज्जी, जौन जौन कमवा आज तक बताई आपका, आप रच के धइ दी, यही लिए उनका लागत होए। बात ये नहीं लगती है, कोई भी इंसान पहली बार कोई काम करेगा तो उससे ढंग से नहीं बनेगा। मुझे लगता है कि हमारे और सासू माम जी के बीच में कोई सिखवनिया लगा हुआ है। आप भी काम करना नहीं सीखी, लेकिन सिखवनिया पढ़वनिया सब सीख गई। कोई बात नहीं, आप जाओ और पानी पिला दो। गिलास कहाँ है? मैं ले जाऊं, भैंसों को पानी पिला दूं। वहीं बरामदे में रखी है, जाओ ले जाओ, पिला दो। अच्छा तो ठीक है, मैं लेके जाती हूँ। अब देख ले भैया बाबू लोग, भैंसी का पानी गिलास में पियावे जात ही, फिर कहा थी कि मेरे हर काम पे सासू माँ जी नेफा क्यों काढ़ती हैं, कोई सिखवनिया पढ़वनिया लगा है। ऐसे नैसे काम करत ही, अब बतइहें सिखवनिया पढ़वनिया। आगे आगे देखे चलें का का करत ही। ए भैंस दीदी, देखो तुम्हारे लिए मैं पानी लेकर आई हूँ, लो पी लो तुम लोग, जल्दी जल्दी पी लो, और लोगों को भी देना है, अकेले तुम्हें नहीं पिलाना है पानी मुझे। सासू अम्मा कह के गई हैं कि सबको पानी पिला देना। कमाल है, मुंह भी नहीं लगा रही, ये क्या एटीट्यूड दिखा रही हो? मेरा तो समझ में नहीं आता कि घर वालों को कोई काम करती हूँ तो वो लोग ऐसे नखरे दिखाते हैं। अब तुम तो जानवर हो, मान लिया वो लोग इंसान हैं, फिर भी क्या इंसान है, मेरे साथ तो जानवरों वाला ही सलूक करते हैं, डांटते बोलते रहते हैं हमको। अब पी लो, इतने नखरे मत दिखाओ, इतना एटीट्यूड मैं बर्दाश्त नहीं करती हूँ किसी का, मेरे पास खुद ही इतना एटीट्यूड है। अरे कमाल है, मेरे हाथ का पानी ना घर वाले पीना चाहते हैं ना तुम, और फिर कहते हैं काम नहीं करती हो। कितना काम करूं मैं, मेरे समझ में नहीं आ रही है तुम्हारी बातें। अरे भाई पी लो, सभी को पिलाना है, है नहीं तो। अच्छा अच्छा, समझ गई मैं कि चारा नहीं लाई हूँ तुम्हारे लिए ना, वो जो कोयर होता है वो नहीं लाई हूँ, इसलिए सोच रही हो। तो खाना अभी हमारी छोटी बना रही है, खाना अभी बना ही नहीं है तो क्या दे दूँ तुम्हें? पानी तब तक पी लो। और सासू माँ जी बोल के भी गई थी कि खाना तुम लोगों ने खा लिया है तो खाना अभी तुम्हें मिलेगा भी नहीं, अभी तुम्हारा समय भी नहीं हुआ है खाना का। और रही बात पानी की, तो पानी को बोली थी मेरे से, अब मैं सबको एक एक गिलास पानी तो जरूर ही पिलाऊंगी। पी लो ना बहन, तुम क्यों इतने नखरे दिखा रही हो? मेरे तो अब समझ में ही नहीं आ रहा है कि भैंस भी गिलास से पानी नहीं पी रही है, घर वालों को मैं दे देती हूँ तो वो भी गिलास को ऊपर नीचे उठा के चार बार देखते हैं। पता नहीं वो मजनी क्या होता है, कहते हैं मजनी लगी हुई है, नहीं पीऊंगा। अब पता नहीं भैंस को भी तो नहीं मजनी नजर आ रही है। खैर ये तो ठहरी जानवर, इसे क्या पता अजनी मजनी क्या होती है। लेकिन अब मैं ये सोच के परेशान हूँ कि क्या मेरा काम जानवरों को भी नहीं पसंद आ रहा है? अब सासू माँ जी आके मुझे डांटेंगी तो मैं क्या जवाब दे दूंगी, हैं? मेरे कुछ भी नहीं समझ में आ रहा है, मैं क्या करूँ? एक बात आप ही लोग हमको बताएं कि क्या मैं इतना खराब काम कर रही हूँ? आखिर गिलास को मांज के पानी साफ लेकर आई हूँ, फिर भी भैंस पीने को तैयार नहीं है, एटीट्यूड दिखा रही है। दुल्हनिया, ए दुल्हनिया। अब क्या कर दिया सासू माँ जी, जो यहाँ भैंसों को भी पानी पिलाने में आप आके बोल रही हैं मुझे? अरे, मैं तो सिर्फ बुला रही हूँ, क्या हुआ? सभी भैंसों ने पानी पी लिया? देखिए ना सासू अम्मा जी, मैं गिलास साफ मांज कर लेके आई थी, फिर भी ये नहीं पी रही। जैसे ननद रानी मेरे हाथ का पानी नहीं पीती हैं, वैसे क्या मैं इतना खराब काम करती हूँ? मेरे तो समझ में ही नहीं आ रहा है कि क्या कर लूँ मैं। है नहीं तो मैं अभी एक ने भी नहीं पिया है। एटीट्यूड दिखा रही है मेरे को, सोच रही है कि ये रोज क्यों नहीं आती है। तो मैं इससे बोली भी कि खाना बन जाएगा तो खाना भी दे दूंगी और भी दिन आके पिला दिया करूंगी जब सासू अम्मा जी कहेंगी। लेकिन देखिए सासू अम्मा जी कैसे मुझे पागल बना रही है और पानी को मुंह भी नहीं लगा रही है, सूंघ के बस छोड़ दे रही है। अरे ओ पढ़ी लिखी समझदार सहरातू, एक बात सोचिउ कभो कि भैंस गिलास में पानी पी पाए कभो? ओके मुँह एहमा जाए? उ इतना बड़ा है? बस भैंसी में कमी काढ़ दे या अपने कामे में कमी काढ़ दे। थोड़ा बहुत बुद्धि है कि गिलास में कभो भैंस का पानी पिलावा जात है? हम तो सोच सोच के हैरान है कि तू कौने स्कूल में पढ़ी हो। देखिए माँ जी, पानी तो गिलास में ही पिया जाता है, अब भैंस नहीं पीती तो एक अलग बात है। रही बात मेरे पढ़ाई पे, आपको उंगली उठाने की ज़रूरत नहीं है। मैं first class English medium school में पढ़ी हूँ। पढ़े तो तू इंग्लिश मीडियम मा हा बच्चा, लेकिन बुद्धिया तोहार हिंदियो मीडियम के बराबर के नाई है। चला, कौनो बात नाई ना। अब्बे छोटकई जाने तो मजाक उड़ाए, हमार फर्ज आटे कि समझाए बुझाए के पठाई दे। सास होए के मतलब ई होत है। अच्छा तो जा दुलहिन, बाल्टी मा पानी भरी भरी लावा, बाल्टी मा, है ना? पढ़े लिखे कुछ ना होता, समझदारी होए का चाही, ठीक है ना? ठीक है सासू माँ जी, अब बाल्टी में भी लाऊंगी। चला, कौनो बात ना, धीरे धीरे जानी जइहैं करे धरे। रही बात यह है कि कहवा मान लिया था, यह काम अच्छा है। हाँ, और तो कौनो बस बात नहीं। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट, शेयर करिए।